माई, हे माई, भैया, हे भौजी, बिट्टी। का बा भैया? अरे माई, आज पगार मिली बा, आओ बैठू। भौजी, हे बिट्टी। का बा भैया? अरे आओ, अब बतावत है का बा। भैया कहाँ गए? का बा, हे आइ गयन। बैठा भैया, बताई। हे माई, आज पगार भई बा, त जेका जेका जवन लेखो आपन पैसा लइ लिया जा, और बाद में फिर खर्चा होइ जाए, त फिर हम दई ना पाउब। हे भैया, हमार हाथ बत्तिया बिगड़ि गई बाटे, अन्हियारे में जाए वाए में बड़ी डरी लागत है। दइ दिया पैसा, तू हाथ बत्ती लेबै। रुक जा माई, तहिका अब बाद में दियबै। भैया हो, हना लिया 5000 तू धरा, खेते वेते में कुछ लिए के रहे, खाद फाद जौन लावे के रहे त लइ लिहा, अब एकाध जोड़ी कपड़ा बनवाइ लिहा। ऐसे ती शादी बियाह नकचात बा, त बाराती वाराती जाए के रहे त कपड़ा उपड़ा बढ़िया से, और जूता उता एकाध ठू लइ लिहा बढ़िया वाला, इहे पुरान जूता कहिया से पहिरता है। अरे भैया, कपड़ा त भाई हमें बनवाए रहे हा पिछले महीनवा में, का पुरान होइ गवा? कपड़ा उपड़ा हमें नाई लिए के बा, बाकी धरे रहत है, खेती बारी में काम लागा करत है, अपन काम चलाऊ। हना लिया भौजी, 1000 तुहू धरा, अपन टिकुली सेंदूर कुछ घाटा बढ़ा हुए लइ लिहू। एक काम करा भौजी, 500 रुपया बच्ची के दइ दिया, उ 500 में अपन कुछ लिए खोए खरीद ले, और कपड़ा वकरी ताई हम लइ अउबै। ई 2000 तू धरा, मने कहियो साड़ी वाड़ी बिकाए आए त अपने मन के लइ लिहू, और संडिल वंडिल लइ लिहू, और जौन मन कहे लइ लिहू। ना लिया बिट्टी 500 रुपया अपन। अब हने ले माई, कुल पैसा तै धर, जहाँ काम लागे तहाँ अपन खर्चा किहे। अरे हमारी मैया रे, उछिन्नी गाड़ा कुल कमइहा लुटाई दिया तबा। यही हैया काटू, हर महीना पगार पइहे त कुल लाई के बाँटि देइहे अपने माई, दादा, भाई, बहिन में। हाँ, ई नाई कहते कि कुल रुपया बटुअर बटुअर बैंक में जमा करी, कहियो अपने कामे आए। ले धर माई। अरे भैया, कुल पैसा धई के हम का करबै? और तू धरे रहा, और ये हमें 2000 दइ दिया, ये हम जौन हमें काम लागे हम चलाउब। चल ठीक बा माई, तब हम एका धरे रहत हई, और तहिका जहाँ काम लागे, कौनो चीज के जरूरत पड़े त हमसे बताए, नेवता वेवता जौन पैसा लागे ओहू बतावत जाए, हम आपन देबै। ठीक बा भैया, बताउब। अच्छा ठीक बा माई, अपन अपन सब जने पैसा धई लिया जा, और हम जात हई खाना खाए, भूख ही लाग बा बहुत जुअर। हाँ भैया, चला चला, खाना पीना खा, थका होबा, और हम जौन काम लागे अपन देख लेबै। आओ, चला उछिन्नी गाड़ू, आवा, आवा, अब्बे खवाई थी तुहका खूब नीक के। ए भौजी, पिंकिया के बियाहवा नकचान बाटे, अब चला आज चली जाए बाजारे, मेकअप वेकअप का सामान खरीद लावा जाए, गिफ्ट उफ्ट दिए ताए अचर धरैया पे। हाँ बिट्टी, सही कहती है, चला वही बजरिया में एक आध ठो बढ़िया झलकौआ साड़ियो लइ लेबै। हाँ भौजी, बरतिया के दिना जयमालवा पे नहीं त का पहिरबू? हे बिट्टी हे, चला तोहरी ताई लहंगा लइ दी एक ठो। आजकल बिटिनिया देखतू नाई, लहंगा पहिर पहिर स्टेज पे जात हिन, बढ़िया हार वार लइ देबे, लहंगा कुल पहिर के अपन जायु। हाँ, यही 500 में लहंगा लइ देइहैं। अरे बिट्टी, हर महीने में छोटकऊ पैसा दिया थे, हम बटोर बटोर धरे है, चला हम लइ देबे। ठीक बा भौजी, कितनी अच्छी तू है। अम्मा हो, हे अम्मा, हमहू बिट्टी जात हई बाजारे, कुछ सामान वामान खरीदे के बा, मेकअप वेकअप के। आ तोहरी ताई कुछ लावे के हुए त बताई दिया, लेहे आउब। अरे हमें कवन मेकअप लागे, हम बताई दी सामान लावे का। एक काम करी, हमरी ताई एक ठो टार्च लाई आयु। अने ले पैसवा लेहे जा। नाही अम्मा, उ पैसवा तू धरे रहा, हमरे लगा बा। टार्चिया भर का पैसवा हमरे लगा बा, हम लाई आउब टार्चिया। अच्छा तब फिर जा, समकेरे लौटी आवा जौने, गोरू कोयर वोयर खवावे जौनी। ठीक बा अम्मा, जात है यही लागे। चला बिट्टी चला, परमिशन मिल गई, चला। हे भौजी, चाट खवायु, हाँ, लइके चलत हऊ बाजारे। अरे बहिनी, चल तू हियाँ से, चाट चाउमीन कुल खवाउब, चला। एक बात तो बा माई, जैसे हम खेती किसानी कइके अपने छोटके भाई के नौकरी लगवाई दिहन, वैसे हमार छोटका भाई बहुत अच्छा बा। ई नाई चालाकी करत बाटे कि हाँ, कुल पैसा हम अपने धइली, घर परिवार सब अच्छे से देखत बा। हाँ भैया, बस ऐसे दोनों जने अच्छे से मिलजुल के रहा। तू खेती बाड़ी संभारत है, वो नौकरी करत है, अपन ऐसे हंसी खुशी बीत बिताई जाए। हाँ माई, सही कहत है। हैया कटाऊ नहीं के, जेतना पैसा पइहैं, कुल अपने माई, बहिन, भैया, भौजी सब दई के बाँटी देइहैं। आवा, आज इनका खवाई थी खाना नीक के। मलकिन, हे मलकिन, अरे मलकिनिया, आज पैसा पाए है तब तै मुँह फुलाए है। का करी पैसा पाए है तो? हमरे कौनो कामे आवत बा तोहार पैसा? अरे रिसियात काहे है मलकिन? हना लिया, 2000 तुहू धरा, कुछ लिए खोए तो लइ लिहू। इहे 2000 रुपया अपने आँखी में लगाई हम, हैं? सारा पैसा तो अपने भैया भौजी, माई या बहिनी में बाँटी दिहा। इहे 2000 रुपया ले हमका लाइके दिया था उछिन्नी गाड़ू। तब काहे तै काव चाहत है, हैं? कि अपने भाई भौजाई का, अपने माई का, अपने बहिन का न देखी? अरे कमात है अपने परिवार के ताई तो कमात है। हाँ, उछिन्नी गाड़ू, इहे परिवार देखा, अपने लगे ना पैसा कौड़ी बचाए के धरे, बिहान का बाल बच्चन के कामे आवे। हम कुछ नहीं जानित, अब की तो दई दिहा सबका पैसा, लेकिन अब की पगार मिले तो सारी पगार हमका चाहिए हमरे हाथे में। अच्छा, का करबू तू पैसा लइके कुलिया? खाए के नाय पावत इहा, कपड़ा नाय पहिरे के पावत इहा, कि मेकअप नाय पावत इहा, कब नाय तू पावत इहा यू? पैसा लेइहैं, इतना पैसा लेबू तू? 2000 तुहे कम बा? 2000 रुपया तू धइ लिया अपन फुटकौरिया खर्च ताईं, और साड़ी वाड़ी तोहरी ताईं हम लै अउबे। आग लगाई दिया, बरी जाए, अगर हमरी ताईं साड़ी लइके आऊ छिन्नी गाड़ू। अरे आया अपन साड़ी लहंगा, दइ दिया अपने भौजी का, अपने माई का, अपने बहिनी का। उल्टा कम बोल, जबनिया संभाल के बोल, समझ लेहे। अउ 2000 रुपया धर और जा खाना लइके आओ, खाई, हमरे भूख लागी बा। खाना ना, तुहे चार चूल्हा दाग दइ दिया बा, खाए के सुलंठ जाबा। छिन्नी गाड़ू, जा लइके खाई लिया। देखा हरामजादी का टुनुक के चली गई। जा, न लेबू त ना लिया, तोरी जाति का अपन परिवार छोड़ दियब हम। हैया काटो, परकौआ पाई गवा है। हर महीने जितना पैसा पइहैं, कुल वही घरहिन में सबका दइ के फूंक तापी देइहैं। सबका मनसेधू है, कमाए कमाए कुल अपने मेहरारू के दियत है, मेहरारू बटोरती है। आ ये छिन्नी गाड़ू कुल फूंक दियत है। का वा हो छोटका, का वा मार बरबरात जाती है? अरे बहिनी, का बताई, हम अपने मनसेधू से एकदम परेशान होइ गई है, जान लिया। का भवा? कहो दीदी, ई बतावा, बड़काऊ जौन कमात है, तो तुहका दियत है, तोहरी बूढ़ा के दियत है? अरे बहिनी, घर दुआर हमें देखे के रहत, संभारे के रहत है, यार बाहर से जौन खरीदे लावे के रहत, हमहिन का लावे के रहत है, तो का करिहैं बूढ़ा पैसा लइके? हमहिन कुल धरी थी बहिनी, आपन खर्चा करी थी जहाँ लागत है। बतावा ले, बतावा जीजी, एक मनसेधू तोहरे हुए, जितना कमात है कुल तुहका लाके दियत है। ऐ जने हमरे है उ छिन्नी गाड़ू। वनके किलियन त जैसे धुआं फूट गया बाटे, हैया कटाऊ के। जानत हऊ दीदी, जतना पैसवा कमात है, कुल पैसवा एकदम फूंक दियत है लाइके घरा। अपने माई के दइहैं, अपने भौजी के दइहैं, अपने भैया के दइहैं, अपने बहिन के दइहैं। लिया, तू लइ जा, कपड़ा लइ लिहू, तू लइ जा, हेई लइ लिहू, तू लइ जा, होई लइ लिहू। इहे कहत है ना दीदी, हमार त जीव कचाई गा बाटे यह मनसेधू से। कही थी कि पैसा फूका ना, बचावा, लेकिन जब कहा मनसेधू माने, सारा पैसवा बर्बाद कइ दियत है। अरे बहिनी, वैसे तू हइये हऊ, अलगिया होई जा, अलगिया होई जाबू, बढ़िया मजे से जतना कमइहैं कुल बटोर बटोर धरबू, आ दुई जनी केतना खाबा। जबले एकमा रहबू बहिनी, एक्को पैसा बचे वचे न जानिउ, सब भुट्टी के बैठी रहिहैं तोहरे बूढ़ा ऊढ़ा। सही कहती है दीदी, हमरो इहे मना कहत बाय। जबले एकमा रहब, हैया काटा, एक्को पैसा न बचाए, सारा पैसवा दइ देन ही सबका। अच्छा हे छोटका, बड़की जीजी घसिया के जइहैं कि ना आज? आ का जानी बहिनी, पैसा पाए हैं गए बजारी उड़े, अबे जब जाए क होए जाबे करिहैं। हमका कहाँ घासी पाती के जाए के बा, हमें खाना बनावे के बा, उहे खाना बनाउब। अच्छा ठीक बा, फिर अबे अइहैं त अपन जाबे करिहैं। चलत हई हम तहुलक छुअलब। दखिनहा दीदी सही कहती हैं। अब हमका ऐसे करे के पड़ी। वस कहब त हैया काटू अलगे होइहैं ना, कि अलगे होइ जाई अपन परिवार छोड़ के। कौनो दिमाग लगावे के परे बहिनी, तब्बे बात बने। चलत हई बहिनी ना, ऐसा नाटकबाजी फैलाउब कि आज इनके सब जनी क हवा निकल जाए। अरे राम हो, अरे माई हो, अरे मार डराइन कुल मिला, अरे बप्पा रे, अरे करिहैया वरिहैया टूट डराइन, अरे राम हो, अंगरिया अंगरिया आई थी दीन हमार। ये हिया अम्मा छोटकी चिल्लाती बा, का जानी के थूकता। अरे चलो देखु ताऊ, देखु ताऊ, काउ भा। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे दैया रे, मार डराइन कुल मिला हमका। अरे राम रे राम, के मारिस यका? का भा रे छोटकी, का भा, के मारिस तहिका? का भा छोटकी, का भा, काहे का रुआवत है? के मारिस तहिका? का भा भौजी, के मारिस? सब जनी हमका मारी के, तब के कहत हो के मारिस? अरे हमारी मैया रे, अब ई कवन नाटक फैलाए बाई? अरे अम्मा देखत है, अपने सब तेका छूबो नाई किहन, तब कहती बिया मारिन ही। काव कहू मोटका, काव कहू, लिया, लिया, मारी कि नाई मारी? लिया मोटका, लिया, लिया, लिया। अरे मोरी मैया रे, अरे अम्मा देखा दई हमका मारत बिया। करे हे, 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 काहे को का मारत है? तोरे कुछ लाज शरम बा कि नाई? हैं? बड़ी बड़कवा हुए हूँ, तू ओकरे ऊपर हाथ उठावती है यू? का कहू बुढ़ंचा, का कहू? ले बुढ़िया ले, तहू ले, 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 आउ ले। अरे मोरी मैया रे, पगलाई गई बाई, एका का होई गवा? अरे राम रे। कहो हे, हे, बड़की पतोहू के निपुआर भाई है, भाई, तू अपने बूढ़ा के ऊपर हाथ उठावत है, हमारे माई के ऊपर हाथ उठायो। जा ही जा, वही तुहू बाकी है का? ले भतरा काटी ले, तहू ले, ले, ले। कहा था दिमागवा सही कइ लिया तू, ना झोंटवा अब्बा पकड़ के नचाई दिया तोहरे ही, हाँ। नचा, नचा झोंटवा पकड़ हमार, पकड़ झोंटवा। अरे माई रे, देखा था ये माई। अरे राम रे, हमका मारा था इन। पाई गई ऊपर सात सब जनी, रह जा, अब आगे, आगे देखा। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे बापा रे, चुरैलिया पकड़ लीस का एका? अरे माई रे, देखा था ये मार पीट के का जनी कहाँ चली गए। आवा, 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 देखा अपनी आँखी, आवा। तीनों जनी बटुर के हमार झोंटा पकड़ पकड़ खूब मारिन हमका। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा अम्मा, अपने सबका मार पीट के तब के कहत बिया हमका मारिन इनके सब जनी। अब खड़ा होइके नंदई मेहरारू, यतनी छछंदी मेहरारू त कहूँ देखे नाई रहेन। बस माई बस, अब एक्को शब्द आगे बोले ना। मने यतना हम अपने परिवार की ताई करत हई, तब्बो तू सब जने हमरे मेहरारू के जुट के मारे। अरे भैया, पहिले हमार बतिया त सुन, हमरे सबका छुएन तक ना। बस अम्मा बस, अब कुछ ना हम सुने चाहित। बिना छुएन उ चिल्लाती बा, रुआवती बा, हाँ? अरे भैया, उ छछंद किहे बा, छछंद। अरे देवर जी, हमरे सब कुछ नाई करे है, बल्कि उहे यही चिल्लाती रही का जनी कवन मेर, तब हमरे सब दौरा आयन। आ जैसे हमरे सब आयन तैसे धई के पट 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 पीटे लाग। हमहू के मारिस, अम्मा के मारिस, बिट्टियो के मारिस। आ तब के तूसे जाके कहती बा कि हमका मारिस सब जनी। बस करा भौजी, हम ना जानत रहे तू सब जनी इतनी झूठी हयू। अरे भैया, भौजी झूठी नाई बोलत हईन, सही कहत हईन। ये नहीं छोटकी भौजी मारिन हमका, अम्मा का, भौजी का। तहूँ यनही सबके ग्वाइल में शामिल होइ गए, आए? अरे भैया, हमरे सब सही कहत हई, तोहर मेहररुआ छछंद फैलाए बाय। बस करा, रहे दिया, अब कुछ ना कहा तोहरे सब जनी, हम एको शब्द ना सुनब अब। चल मलकिनिया, चल हियाँ से चल। बतावा ले, मारिन हमरे मेहरारू का आँखी वाँखी फोरी दिहिन, करिया होइ गए। हम ना जानत रहेन तू सब जने हमरे पीठ पीछे हमरे मेहरारू के इतना सतावत है। अला बूढ़ा, अब बोला, अब बोला। चल रे मलकिनिया, चल, चल हियाँ से। कुछ समझियो बूढ़ा। अरे बेटा बेटा जिन कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा जिन कर सासू, पालन पोषण की उम्र रही, तब तेरा बेटा तेरा था। अरे 100-100 की जब नोट कमाए, हाँ, 100-100 की जब नोट कमाए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा जिन कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। कुछ समझी क्या बुढ़िया? अरे मोरी मैया, देखत है रे बड़की, कितना बड़ा छछंद फैलाए बाई। अरे अम्मा, त का करबू, जब छोटकू माने के तैयारे नाई है तो। बड़ी कलाबाज मेहरारू बाई तो। हे अम्मा, बहुत ज्यादा जोर से त ना मार दिहिस तोहका। चला हरदी वर्दी लगाई दी। अरे मारे त बाई, जवन जवन चाटा खाइत खाइत मारे बा, कनवा वनवा सन्न होई गा बा। चल हरदिया लगाई दे। ए भौजी, हमरे लगाई दिहिउ। चला बहिनी, हम अम्मा के लगाई दी, और तू हमरे लगाई दी, हम तोहरे लगाई दी। बतावा तो, मार मार के हमरे मेहरारू का आँख करिया कइ देहे हैं सब जनी। बतावा, ऐसे केउ मारत है? अरे गलती होइ जाए, समझाई दिए, कवन जरूरी बा हाथ उठावे का? बतावा, गुलाबे का फूल यस हमार मेहरारू मारी मार के सब जनी एकदम लाल गाजर कइ दिहिन। यही मारे तुमसे कहत हई, अलगे होई जाए, इनके सबके साथे हम ना रहबे। अरे चुप रहा मालकिन, यतनी छोटी छोटी बाती का अलगे ना हुआ जात परिवार से। तब तू का चाहत हा? ऐसे सब जनी हमका मार डरावे? हम कुछ ना जानित, अलगे हुआ तो हुआ, हम एक ना रहब, हम एक ना रहब, कतई ना रहब। अरे ई कवन बात भया? मी मी करे है, अलगे हुए वाली कवन जिद्दी हुए? अलगे हुए के कवन पहाड़ उखाड़ी लेबू? अलगे रहब, कम से कम सुकून से बनाउब खाब रहब तो। इनके सबके झमेला में तो न रहब। कवन झमेला? हैं? आज के बाद केहू कुछ तुमका कहे तो हमसे बतायो। नहीं, हम बताउब, बताउब ना, हम अलगे हुअब, हम अलगे हुअब, हम अलगे बनाउब खाब, हम एक ना रहब। आज तकले केहू परिवार से अलगे होई के कुछ बनाई लेहे बाटे कि हमइन अलगे होई जाई? ये होई जाए, अलगे होई जा, एकदम खपड़ी चाट लेहे है। कौन फायदा होए अलगे होए से? कौन फायदा होए? एकमा है आराम से बनावत खात यहाँ भीतरी भीतरी, तो तुहे नहीं भले बाटे, अलगे होई जाबू, चलबू, घास लावे जाबू, गोबर बहावे जाबू, यहरी वहरी झुझुआबू, तब पता चले। हाँ, हम कई लेबै, कुल कई लेबै, लेकिन इनके सबके साथे ना रहबै। दिमाग आपन सही कई के और चुपाई मार के रहा सबके साथे। अलगे हुआ के दोबारा नाम ना लिहियो। अलगे होई जाई इनका लइके। इंची भ बाती के ताई चली हम अपने महतारी से, बहिन से, भाई से, भौजाई से, सबसे अलगे होई जाई। जब कहत हई ना कुछ कहिया मन के सब तो दोबारा हमसे बतायु, तो टेंशन काहे लेहे है? चुप मार के तू बनावा खवावा सब का, अच्छे से रहा। जाते ही हम कामे पे। जा भगवती काटू तोहार दुनिया पचहर काढ़ी, बतावा ले। जौने के मारे इतना नाटक फैलाएन कि नौटंकी करबे, अब्बे देख लेइहैं तब अलगे होइ जइहैं। तब इनके हैया काटू कौनो असर ही ना आए पारा। हो देखा, हमार किया करावा सब माटी में चला गवा। इतना तगड़ा नाटक किहन, कौनो फायदा ही ना मिली। ई तो हैया काटा अलगे ना भवा। चला, अब की नाय सफल भएन त नाय भएन, लेकिन हमहू जिद बांध ले है, अलगे हुअब त हुअब, चाहे जैसे हुअब। इन्हन डाइनियन के साथे त हम एकमा रह नाय सकित अब। जबले अलगे हुअब ना, तबले हमरे मनसेधू क पैसा बचे ना। लागत बा कौनो तगड़ा दिमाग लगावे के परे। इनके उछिन्नी गाड़ू के ऐसा ना विश्वास करे, ऐसन हम चक्कर चलाउब, ऐसन चक्कर चलाउब, ऐसन इनके खपड़ी झुमाउब ना कि ये खुदा अलगे होइ जइहैं। हाँ, हमरा नाव रंगीला बा, रंगीला यूपी वाली। कुल घरन का ना नाकन चना चबुआइ लिहन त हमरा नाव रंगीला नाय। अब देखा हमार कला, अबकी अइसन चाल चलब ना कि ये एक्को बार खाली ना जाए। कहाँ कपड़वा धरे हैं उतार के? जैकेटिया यही तो धरे रहे, कहाँ चली गई? ए हाँ, मिल गा बुसटवा। देखी पैसवा यही में धरे हैं कि नाय? अरे हाँ, यही में तो बा कुल पैसवा। रुका, सारा पैसा निकाल ली तब बताई। ए हाँ, पैसा निकाल लिहन। अब चली खेला खेली। अबकी अइसन गेम खेलब ना, अइसन गेम खेलब कि उछिन्नी गाड़ू अपने आपे अलग होइ जइहैं। हमें कहइन का जरूरत ही न पड़े। चला रंगीला, कइ दिया खेल शुरू। खाली दिखने में भोला है, मैं समझती थी लोला है। हो खाली दिखने में भोला है, मैं समझती थी लोला है। हो माल ढेर ढेर गो रखता है, मेरा सैया बड़ा भोला है। तब मैंने भी सैया जी को धोखा दिया है। अब परिवार से अलग होने का मौका दिया है, परिवार से अलग होने का मौका दिया है। अबकी हमार प्लान जरूर सक्सेस हुए, अबकी त हम अलगे होई के रहब। गए हैं सब जनी खेते, इहे बढ़िया मौका बा। चलत है यनही जिज्जी के बैगी में पैसा धई देबे, ओकरे बाद तब खेला शुरू हुए। ए हाँ, धई दिहन। अब चली असिल का खेल शुरू करी। एक जने कामे पर से आवत होइहैं, चली अब काम बनाई। अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। हाँ? अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। अलग हम रहबई, अलग हम रहबई, अलग हम रहबई। अरे जेठनी के बोल नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। अरे जेठनी के बोल नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। ननदी त बड़ी दादागिरी देखावई, दादागिरी देखावई, दादागिरी देखावई। सासु अउ जेठनिया से चुंगली लगावई, सासु अउ जेठनिया से चुंगली लगावई। अरे ननदी के नखड़ा नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। हाँ, ननदी के नखड़ा न सहबई, सैया हो अलग हम रहबई। अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। मलकिन, ए मलकिन। अरे आइ गया। लिया तोहरी ताई बढ़िया स्पेशल काजू बादाम का लड्डू बनाए है, लिया खाइ लिया। अरे वाह मलकिन, का बात बा, आज बड़ी खुश हयू। अरे का करी तब खुश ना रही तब। अब हमरे समझ में आइ गवा कि परिवार के साथे मिलजुल के रहे के चाही। हम गलती करत रहन जवन सबसे झगड़ा कई के रहती रहन। चला ठीक है बा, जब्बे जागा तब्बे सबियरा। अच्छा लिया खा लड्डू, ये देखा नीक बा। आह, हाँ मलकिन, लड्डू तो बहुत मस्त बनाए हयू। खाइ लिया, स्पेशल तोहरिन ताई बनाइन है। अरे मलकिन, हम नाय जानत रहन तू हमका एतना मोहात ही। अच्छा, ई कुल छोड़ा, हम ई कहत हई ना कि ओह दिन पैसवा दियत रहे, हम नाय लिहन है। अब हमरे टिकुली नाय ना, सेंदूर नाय ना, लिपस्टिक नाय ना, काजर नाय ना, कुल इहे जान लिया, सब मेकअप का सामान घटई बा। तो दे देता पैसवा हमका 500, जाइत बजरिया से खरीद लाइत आज। अच्छा ठीक बा मलकिन, वही हमार बुसटवा धरा हुए, वही टांगे रहन खुटिया में, वही पैसवा बा, जाल निकाल लिया 500। नाही, हम तोहरे बुसटे मा से पैसा वैसा ना निकारब, हाँ नहीं तो। अरे मलकिन, हमें तोहरे ऊपर विश्वास बा, जा तू निकाल लिया, जा। नाही, विश्वास हुए चाहे ना हुए, हम छुए ना जाबे, लाई के अपने से दे दिया। ओहो, जब हम कहत हई जा निकाल लाओ, तब का हो? नाही, दिए खोए लायक दे दिया, हम लिए अब ना अपना से जाने। अच्छा ठीक बा, जा त हमार बुसटवा लाया, हम निकाल के दे दी। हाँ, अब सही बात कहा, लिया तू खा, हम जाई लाया। अब पैसा हुए तब बता दिया बा। यक्कई दिन मा हमार मेहररुआ बदली गए, यक्कई बिचरवा एकदम परिवर्तित होई गवा। चला बढ़िया बा, जब्बे जागई तब्बे सबियरा। हाँ ना लिया, इहे बुसटवा कहत रहे। हाँ, हाँ, वही थैली में देख, वही पैसवा बा, निकाल ले 500 वही मा से। हम ना तोहरे थैली में हाथ वाथ डाउब, हाँ ना लिया, अपने से दे दिया। अच्छा लाओ, लाओ, इतनी ईमानदार मेहरारू तो हम देखे ना आए रहन केहू के। अरे, पैसवा का होई गया हमक? अरे, अगवा के थैली में बा, ना पछवा के थैली में बा, पैसवा आखिर गवा कहाँ? कुल पैसवा तो यही में धरे रहन हम। हमें का लखाता है, का हम निकारे हई? हम तो देखबो ना कि हन केतना धरे है, केतना। एतना ना। अरे मलकिनिया, माई वाई जवन देहे रहन, देहे रहन, बाकी सारा पैसवा यही में हम धई देहे रहन। 500 रुपया का इनसे मांग लिहन सिंगार पटार लिए ताईं, बहाने मारे लागे। अरे मलकिनिया, बहाना ना मारा था, ई सही में यही में धरे रहन है। यही में धरे रहे तो का होइगा? जमीनिया खाइगा कि आसमानवा खाइगा कि बुसटवा खाइ लिहिस? अब पता ना का होइगा मलकिनिया, हमरा तो समझे में ना आवत बा। एक मारा कही थी कि पैसा वैसा जगह से तो धई दिया करा, त नाही टांग दई है बुसटम धई के, चाहे जाए आवे जाए निकाल लिए। अतना अतना पैसा निकाल लिहिस केहू, के का कहबा, हैं? के का कहबा? तू तो वैसे सती साबितर हया, और ना अपने माई कहबा, ना अपने भौजी कहबा, ना बहिन का कहबा। जौन निकवा है, एतना निकवा है, काहे कहबे करबा केहू का? अरे यार, त चुपाई मारे रहो, दिमाग ना हमार खराब कर। हमरा समझे में ना आवत बा, आज तक पैसा ना कहीं हमार चोरी भा, और एतना एतना पैसा गवा कहाँ? घरहिन में धरे रहे पैसवा, त का हियाँ बहरवा के मनई आइ गे उठाइ ले गे? घरहिन का मनई धरे होइहैं। अपने माई का, अपने भौजी का, अपने बहिन का कम ना जाना। लेकिन हमार बतिया काहे मनबा भाई? हम तो बेकारे बोली थी। त जा, जौन मन कहे तौन करा। अबहीं तो पैसवे चोराए हैं सब जनी, एक दिन तोहार गटइया काटि लेइहैं, तब न तू कुछ बोलबा। बात तो सही कहत है मलकिनिया, एतना एतना पैसा हम धरे रहन, आ ऐसे गायब होइगा, कुछ न कुछ तो करइन का परी। करबा का? झारी लिया सबके, हमारा झारी लिया, सबके झारी लिया, अबे पता चल जाई के पैसा लिहे बा। चल जल्दी पूछी सबसे, मैं बताई थी हम सब जनी का। अब मजा आया। माई, भौजी, हियाँ आवा सब जनी। का बा भैया, के तू तय गुस्सान है? गुस्साई ना, अपने पगार का सारा पैसा हम अपने बुसेटन में धरे रहन है और सारा पैसा गायब होइगा। अरे भैया, आज तकले एक्को चवन्नी घर में से ना चोरी भई, पैसा के गायब कइ दी? अब घरहिन का मनई ले होइहैं का, बहिर के मनई चोरावे अइहैं? अरे देवर जी, ई का कहत हा, घर के मनई के चोराइ ले? अरे जे चोराए हुए पता ही चले, सब आपन आपन बैग झारी दिया। जा मलकिन, तू भी आपन बैग लइके आवा और भौजी आपन बैग लइके आवे। लिया देवर जी, चेक कर लिया, जेकरे मुँह निकाल लिया। अब्बे उ तो पता ही चल जाई के पैसवा चोराए बा। हाँ, ये लिया, कुल चैन खोल खोल ये लिया। ये हम तो ना आई ना। आ जब हम धरे ना आए है तो कहाँ से हमारे में निकरे? यह निकरा, धरे ना आई रहे तो कहाँ से निकरा? अरे देवर जी, हम ना जानित कहाँ से निकरा, हम ना धरे रहे ना, हम चोर ना है देवर जी। हाँ भैया, भौजी के हम अच्छी तरीके से जानी थी, भौजी पैसा ना चोराए सकती। चुप भौजाई के चमची, चोराए ना रही तो कहाँ से निकरा? जा मोटका, हम ना जानती रहन तू एतनी चट्टी निहायो। बस माई, बहुत होइगा, अब हम 1 मिनट न तोहरे सबके साथ ही। चल मालकिनिया, आज से चूल्हा अलग, अलगे बनाई, अलगे खाब अपने सब। सुना माई, घर दुआर सब हम बनवाए है, हम नौके घर में रहब, ये सब आपन उहे पुरने घर में जाके रहें। तोहार चाहे मन कहे हमरे में रहू, चाहे मन कहे भैया के में रहू, तुहे हम रोकब ना। चल मलकिनिया। जा चोट्टिनिया, तोरे साथे हम रहबे न करब, जात हई हम छोटकी के लगे। टिंकू के पप्पा, हम पैसा ना चोराए हई। हम जानत हई मालकिन, हमें तोहरे ऊपर पूरा विश्वास बा, लेकिन अब जाए दिया, जब उनके सबके उहे मनसा बा, अलगिन होए का, तो जाए दिया, रहे दिया अलगिन। बिट्टी, तू हमरे में रहबू कि वनके में? नाहीं भौजी, हम तोहरे में रहब। माई जाए दिया, खुदे अघाई जइहैं। ई मलकिनिया हमार गई कहाँ? देखत हई कब्बे से भैंस चिल्लात बिया, कोयर नाई डाए बाटे, कहाँ चली गए? आई देखी पछुआरवा त नाई बैठी बा। अरे दीदी, का बताई, एतना तगड़ा दिमाग लगाए रहन, एतना तगड़ा दिमाग लगाए रहन। अपने हथवा महका चुरिया उरियावा कुल अपने फोरी लिहे रहन, और मुड़वा उड़वा बरवा अरवा उखाड़ी डराए रहन, या जवन में तक फैलाए रहन, का बताई। सोचे रहन अगर देख ही लेइहैं तो जरूर अलगे होई जइहैं, लेकिन हैया काटा तबौ ना अलगे भवा हा। इहै नाई दीदी, नंदिया, बुढ़िया और जेठनिया जैसे हमरे लगे आई, तैसे ले दनादन, ले दनादन खूब हुमके रहन तीनों मिला का। लेकिन डर के मारा एको मिली सांस नाई लिहिन। और तब्बो नाई हैया काटा अलगे भा। ओकरे बाद दीदी जानत है, जवन चाल चलन ना कि एकदम पैसवा निकाल के इनके थैलिया महके ले जा जेठनिया के बगिया में धई दिहन। और इनसे कहन कि पैसवा केउ चोराई लिहिस। ओकरे बाद दीदी जवन भा तवन का बताई, एतना मजा आई कुछ कहे के ना। हमरो बेगी में झारी लिहिन, उन्हों बेगी में झारी लिहिन। अब जब हमरे में धरे नाई रहन त कहाँ से निकरे? उनके में निकरी गा पैसा। बस दीदी वही दिन से अलगे होई गए दोनों परानी, और एकदम खूब मजे से जिंदगी कटत बिया। आराम से बनाई थी, खाई थी, बैठ के बतलाई थी। अब कौनो चिंता नाई ना दीदी हमका। कहो डाइनियो, एतना तगड़ा तू दिमाग लगाई हैं? हरामजादा नहीं के, तोहरी जाति हम अपने माई बाप भाई बहिन से अलग होई गएन। चल हरामजादी, चल हमरे माई के लगे, चल माफी मांग। हम नाय जानत रहन एतना तक कलाबाज मेहरारू है। चल जल्दी चल, चल हमरे माई के लगे माफी मांग। अरे भैया, अबले एकमा रहा, छोटका कमात रहा, वही से खर्चा पानी चलत रहा। अब तू अलगे होई गए भैया, तो कुछ कमा धमा, नहीं घर के खर्चा पानी कैसे चलउबा? काम ठिकवाए है माई, अब 2-3 दिन में जाबे कामे पे। चल हरामजादी, चल, चल मांग माफी हमरे माई से। अरे अम्मा, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होई गई। अरे हे माई, इहै पैसवा चोराइ के लइ जाइ के भौजी के बेगिया में धइ देहे रही, अउ कहत रही भौजी चोराए है। कहत रहन ना भैया कि बड़की भौजी चोर नाय है, लेकिन तू माने नाय है। अरे बहिनी, कलाबाजी फैलाए रही अलगे हुए के ताई, लेकिन आज हम इनका तूरे है खूब नीक के। आज के बाद अलगे हुए के ताई ये षड्यंत्र न रचिहैं, अब कौनो चालबाजी न चलिहै। कान खोल के सुन ले, चुपाई मार के परिवार के साथे प्रेम से रहो। अब आज के बाद फालतू दिमाग लगाए न। बतावा, इतना अच्छा खासा परिवार, अब हमरे परिवार का एकदम तू तूर के धइ देहे रही। अरे अब गलती होइ गई, माफ कइ दिया, अब दोबारा ऐसी गलती ना होए। चला जाए दिया भैया, जब्बै जागे तब्बै सबेरा। बतावा भला, एतनी कलाबाज मेहरारू, एतनी कलाबाज मेहरारू त हम देखे नाई रहन।